का रे, एक मग्गा पानी भरे बर तैं मोटर चालू किहे हा? चला रही, नलको झटका मारता है। झटका ऐसे नहीं मारता है तो हाँ, पखुरा उखड़ जाता है। बंद कर रे मोटर, कौनो वहाँ। बिजली रही, चला लीन। बिजली रही, चला लिहा त का, बिना बिजली के हाथे से नहीं भर सकत रहा का? हम सोचे आवत होइहैं बाबू, पनिया पी लेंगे। हाँ, तो पनिया पी लेंगे तो एक लोटा, एक मग्गा पानी भरे बरे तू मोटर चालू, कै बाल्टी गिरा है, हमका बतावा। पता ना, नापे थोड़ी ना रही। नापे ना रहा तो देखत ना है ना कि जो ना तो यही डरामे में भर ले, हाथ गोड़ धोवे को तो का। एमा भैंसी के पियाई जात है। ले पनिया पी लेना, लाए है तो। धई दे, हम तोसी पनिया मांगे है। हम सोचे एक्स्ट्रा काम करे रही, कहत रहा था कुछ एक्स्ट्रा ना करते तू। अच्छा, तो ये मोटर चलाए के, पानी कितना अनमोल है, सरकार कितना बचावे कू करती है, नाली में पानी बह जाता है, ऐसी तोका का लाभ मिले, हमका बतावा। भरत है। गड़ही भरे भरे मोटर लाग गया रे। मछरी तो रहती नो माँ। तू हमका कहानी बतावत हा, हम तोहार लड़किया ही? हाँ, ये हमारा बाप है। बाप है, जौन कही उहे सुना। करी थी तो। फिर उहे बकतही करिस। पानी हियाँ तनी तनी, तनी तनी मनई बचावत हा, जहाँ पानी नहीं मिलता है, हुआँ इनारा सूख गवा देखत हा। वो तो कब है, 2000 उथम सूख गरा, 2008 में तक का। आज की बात ये है। तो काहे बिना सूख गए का जानत है? पता ना है कितना बिना सूख। यह जौन जगह जगह ई खोस उठा बा नलकवा, ए गाँव में खाली मात्र जौन ते 8-10 इनारा रहेन है। अब आज दुआरे दुआरे, दुआरे दुआरे। ते एक मारा पानी बचावे के कोशिश करा। ठीक है। समझा? हाँ। और पानी फालतू एक बूंद न जाए, पर पूरा कोशिश करा कर, न केहू के फालतू मोटर चलावे दे है का, बता दे तो न हम एका बिगाड़ दे मोटर के। तमाखू ये खात है तो एक बीरा खात है, तमाखू चार पाँच दा कुल्ला करत है, एक लोटा पानी ऐसे थूक देत है, वो पानी ना बर्बाद होता है। तू हमका ढेर बकतही जिन बतावा, समझ गया कि नाय? तमाखू छोड़ दे, पानियो कम होइ जाए, खर्चा ना होए ढेर। तमाखू खा, सुपारी खा, दुई लोटा त कुल्ला मारम तो चला जात पानी। अच्छा, ढेर के हमका जिन कहानी बतावा। तमाखू छोड़ दे, हे कह दे, हो कह दे, आपन न देखबे। हमहिन के खात रही है तमाखू दिन भी, जहाँ सही घूम के ला तो अदितवा एक बीरा ता। अब लागे तू हमका कहानी बतावे। का कहानी बतावत है? जब तमाखू खत्म हो गया, कहा जा रे तमाखू लइके आ दुकानी से। ढेर बकैती हमका जिन बतावा। अब जितना बता दीन, पानी डरामे में भर ले, हाथ गोड़ धोवे को, मोटर बार बार न चले, हम पहले बता देते हैं। ठीक है ना, ला दे टंकी खियौर। इतना बे कम है रे? ई भैंस के जौन पी लेत इतना। अच्छा, दुनिया के बकैती छोड़ा, चला फरुहा लइ ले और कुदार, चला पेड़ी चढ़ावे के है। हम ना जा पेड़ी ओड़ी चढ़ावे। गोड़ देहा, हम चढ़उबे। गोड़ब बस, दू तीन पाँती गोड़ब बस, ओकरे बाद ना गोड़ब, हम चला उबे। चला कुछ तो गोड़बे। हाँ, चला। चला कुदार लेके आवा। बाबू, झोरवा में का लीना? पानी वानी पिए के लीना का? हाँ, चिनिया। खाबू? हाँ, चला खेतवा में पानी पिए खाए की। पानी पिए, खा दिया रे। चला। बकतही करथे। सबसे नीक बाटे सहिया किसानी, खुशी बाटे रउआ घरवे में बानी। मारो कमैला के, ए जी बहरा में गइला के। मारो कमैला के, अब बहरा में गइला के। चले का चढ़ाई ले जल्दी जल्दी, कुछ अबहीं चढ़ जाए और कुछ सबेरे चढ़ जाए। लेकिन गोड़ा, एक बात क्या है, हमका उ वाली जर्किन चाही। कौन वाली रे? जौन मोट के रहत हु वाली। हैं, मोट के रहत हुआ वाली, हुआ से कहा चला चढ़वा लेता ही। अब हियाँ एक बार दुनिया कहानी बतावत हा। कई तो है इतना, इतना गोड़ा क्या है? बहुत तू, तोर एक से एक डिमांड रहत रे। एगो खरीदा है, एक पाती गोड़ देब, ओकरे बाद एक पाती रह गए, दूसरे दिन आए है, फिर ओकरे बाद जूता खरीद दे है। अच्छा, इही में 15 दिन लगोगे, ठनक जाए, खेतवा नाश हो जाए। 15 चीज तो आए। फालतू जिन बोला, चला काम करा, पहले खाद छीट दी तब। का रे, ई ढेलही ढेलही खाद कैसे लाए है? दुकनिया वाले दे देन ढेलही ढेलही, कहन डाल ये खेतवा में। ये ऐसे खाद लाग जात है। एका फोड़ देना। होइ जात है अंग्रेज जौन आटे, जौन का कहत ही दइ दे, साइकिल पर से उतरबे नहीं करते। का उतरी?